अरे जवन मजा यरवा से पइबू, कभो केहू से पइबू ना। अरे बीच सजरिया बैठ के रोइबू, कमर के दर्द सह ना पइबू। दस हो काका। और का हाल है? अरे यार, लगन आई यहाँ बरात में, चलबा का? अरे यार, बराती सराती के नाम लेत तो हियाँ रोवा सुलुक जाए सार। काहे हो? काहे का यार, हियाँ भरी जवानी में बगिया ताकत ही, बगिया ताके उमरिया, सबके बियाह होता देखत है, बरात जाती है। अरे यही बतिया तो कहा थी का, तो अंग्रेजी में कहा थी का बे? चल, चला बराते होई, गाड़ी सेट और कहे तब तो बरात जाई। हाँ, जस कहा था तू, छाँटत छाँटत हियाँ 32 साल के छाँट पाया तक एको ठोर। ये सब लड़की खुदे छाँटे लागी, अब बतावा था छाँटा हुआ। बात तो सही कहा था यार तू। तू सही कहा यार, यहाँ दसन ठाई देखे गया है, एको पसंद करी, छाँट दे दही सब, बचिया बना के चला आया है, बतावत है। जब तक उम्र रही पसंद करे लड़कियन के पसंद करी, ओके बाद तू छाँटत रहा, अब वही उम्र बीत तोहार ढल गए तो अब तू का छाँटत है? अरे तो तोही का बाटे मार उखाड़े कूड़ा कैले यार, आखिर एक साल बड़े तो हा हमसे, पहले तू का करे के चाहिए यार। का करी, देखत देखत बार तो सार पाक गए हैं। आज यार बार डाई करे ही, अब सोचे फिर जा देखे, लेकिन हिम्मत नहीं पड़ती देखा जाए लड़की। डरात ही फिर ना छाँट दे गुजरी। लेकिन यार हमका छाँटा छाँटा, लेकिन तोहका का छाँट दे थी बे? छाँटा का यार, सुना पहले हमार बात। एक ठाउँ ग रहे देखे, हाँ। देखवारी करे। अब भाई एकदम देखवारी भाई पहले गए एकदम ऐसे निकरी दुई दुई सारी बढ़िया साथे होके सरिया, लेकिन बहुत जबरदस्त रही। हाँ। लेकिन हमरे मेहरुआ से अच्छी ना रही। हाँ, तो आए, ओके बाद जौन है बैठी, तब? बातचीत भाई बढ़िया। तब? फिर ओके बाद सारा मामला होइगा सेट। हाँ, सेट होइ रहा। आउ का यार? तब फिर का था? एकदम सब फिट होइगा रहा। हाँ। ओके बाद भैया ई भवा कि लड़का लड़की के पढ़े जाए, कुछ बात कर लिए अकेले में। गए गुरु एकदम फिर दबंगई स्टाइल में, एकदम बढ़िया सलमान खान वाली स्टाइल में ऐसे एकदम। तो फिर? लौंडिया एकदम खुश। ओके बाद ऐसे भैया सटे धीरे धीरे। हाँ? हाँ। ओके बाद फिर नंबर के लेन देन होइगा। हाँ? तो? और इतना करत भैया लौंडिया पहुँच जिस कहीं तक पढ़े यार। हम तो भैया होइ गए चट्टे पट बेहोश। का करो, ऊपरी चक्कर आ का तोरे ऊपर? बेहोश होइ गया? नहीं बे। फिर? बात ही रही कि अब भैया लड़की तो पढ़े है बीएएम में, आ हमार तोहार पढ़ाई तो अरहरी में भया है, जनता है। बस भाई यही बात से बियाह होइगा कैंसिल। तो पढ़ाई वाले मैटर से तोहार बियाह कैंसिल हो जाए। हाँ, सही कहा था, आजकल लड़कियां सब पढ़ी लिखी मिलती हैं, अनपढ़ तो मिलबे नहीं करती यार। अरे यार काका, देखा था यही बात यह है कि पहले कहा था ना पढ़बा लिखबा तो बियाह करा देबे। हाँ, हाँ। अब वही चक्कर में दोनों रहवा गया है, जल्दी बियाह हो जाई, जनते हैं फिर। लेकिन भाई अब ना पढ़बा लिखबा तो बियाहवे ना होई, रड़ुए रहे के पड़े। उल्टा जमाना आ गया यार, तो कुछ समझ नहीं आता। अब हमारे सुन ला, देखा, जहाँ जहाँ जाए ससुरी फेल कर दिया सब। अच्छा। अब का यार, आई एक दफा जो अब्ती का नहीं देख रहे। हाँ। ऊ भैया एकदम फंटास लड़की, एकदम दिलकुश। अच्छा। एकदम उज्जर चिट्टी। पहली बार देखे में करेजा गदगद होइ गया भाई हमार। अच्छा। आओ। हाँ। और सुन लिया पहले, जब बैठी साइज ना, हाँ। लड़का के बाप कहा, "भैया जा कोने में बात कर लिया।" अच्छा, अच्छा। कोने में गए भैया। रहाइस ना है हमरे। पकड़ ले ओके हाथ। वो तो सकपकाए गया एकदम। अच्छा, मतलब लपेट दिया? हाँ भैया, जैसे हाथ पकड़े ना, एकदम लड़की मनमना गया। अच्छा। अब हमहू रहे ढेर दिन छुटान। अच्छा, अच्छा। का बताई, कौनो लड़की पसंद करत है नहीं। हाँ। हम सोचे आज इनके दिल के बात कह देब। बनत काम ठीक नहीं, बेकार है यार, समझा। अच्छा, मतलब प्रेम रोग शुरू होए तो पहले खत्म हो, सर्पयोग बना रहा। आ भैया, बतिया सुनबे पहले। सुनावा, सुनावा। तो जानत है? हाँ। हम पकड़ ले, हम सोचे लाओ कुछ बतलाई, ऐसे पूरी पूछी तो। हाँ। हम कहिन, "का बच्ची?" काहू बच्ची कह दे, हाँ? हाँ यार, हम सोचे जहाँ था, हम पूछी हाँ। कि बच्ची कई बहन यहाँ तू? हाँ। जैसे बच्ची कहे, हाँ। लड़की समझदार रही भाई। अच्छा। तुरंत पकड़ ली। हाँ। जरूर अनपढ़ गंवार लौंडा आई। तुरंते पूछ ली हमसे, "कै तक पढ़े हा?" हाँ। हमार सिट्टी पिट्टी गुम। हाँ। अब का बताई, अब 5 तक पढ़े, हम तीन दर्जा ज्यादा बता दे। अच्छा। 8 तक पढ़े। अच्छा। अब जैसे कहे 8 तक पढ़े। हाँ। छनक के चल दीस यार। का हो, जब मनमनान रहिस तो कइसे छनक के चल दीस यार? अरे छनक के न जाए फिर का करी? हाँ। कहाँ हम 5 तक पढ़े, कहाँ बीए, एमबीए करे है। ऐसे जौन चढ़ा लात मारिस, वहाँ करेजा छितराय भाई। सारा अरमान वही भुइँ धरा धरा रह गया। हम कही भैया सब कुछ करा, लेकिन जीवन में पढ़ा जरूर। लेकिन वही ना पढ़ा ना तो वही लड़की नहीं मिलती है। अब का करबे, देख ले जवानी कहाँ पहुँच गए, चरम सीमा पर। एक काम करी यार। अब हमका लागत एक काम करे के होई, जौन घर में, गाँव घर में भौजी खाली हैं, हाँ। तो उन्हें के मनसेधू देश विदेश गवा है, एक दिन लौटत ना होय। अच्छा। वही में दाल गलावा जाए। अच्छा। हाँ। चला खरीद के ले आई पहले, तबे तो गली। तबे सारी जिंदगी झट निपोए रहबे का बे, दाल गलावे सारे लगबे। कहाँ दाल गलावे, कहाँ जात है? काहे वही दलिया खरीद के लेबे तबे तो गली? अरे यार, भौजन के इम्प्रेस करा, जब लड़की शादी ब्याह होबे तो कहाँ से चली, समझता नहीं का? अच्छा, वो आई दाल कहा था का? चला, नहीं तो बराती जाके देर हो चल भैया। अब आज से लौंडिया बाजी बंद। का? अउ का, लौंडिया बाजी बंद, अब भौजी बाजी शुरू। ओ, भौजी बाजी शुरू, भौजी बाजी शुरू। लौंडिया पटाओ छोड़ो, भौजी पटाओ। नमस्कार, जौन मजाक भा रहा देखा था, ई सब बनावे के रहा शिक्षा बरे भैया, सबने पढ़ा जा, ना पढ़बे तो इस तरह रंडुआ रहबे। हाँ भैया, हरा। और वीडियो अच्छा हो भैया, लाइक करा, शेयर करा, का कहते कमेंट करा, बतावा सही है कि नहीं है। आ गदेलन का स्कूल ना जान, पेलुए मार के पठया। जहाँ जिसे पढ़ावा, लेकिन पढ़ावा साहब। हाँ।